चली प्रधान से मिली, वहाँ जब आधार कार्डवा दइ गन हा, ओके राशन कार्डवा बनवाई, तनी मिल ली तब चली। प्रधान हो प्रधान। का बा? का बा भैया? प्रधान नाहीं है भैया? हाँ, हाँ, वो गया है थोड़ा काम से, बैठो, आओ। आओ भैया, बैठो। तो अरे प्रधान कहाँ चला गया रहा? अरे प्रधान। हम बताए भैया। हाँ, बताओ भैया। प्रधान हमें एक महीना से दौड़ाया है। हाँ। हम अपन आधार कार्ड दिया रहा राशन कार्ड बनावे खत्ती। हाँ। और आयन है आज मिले खत्ती तो हमहू तेलहन वलहन काटी, हमरे यहाँ आज बहुत फसल ही। हाँ, तो अरे भैया, हम ब्लॉक का तोहरन कमवा से गया रहा। हमरा कमवा से? हाँ। ये तुम झूठ बोलत हो। नहीं, कहीं ना महतो वही है, तो उनका बताए दे, वहिन के कमवा से गया ना है। हाँ भैया, प्रधान के घर आया है? हाँ भैया, यहाँ है। बंद कर दो। हाँ भैया, यहाँ घर आए। तो प्रधान है घरा? हाँ, हाँ, अब्बे ब्लॉकवा से आए हैं। हाँ। घरो वाले तंग किहरत हैं गर्मी में है, जाओ हुआँ नेवता देओ, कहूँ हुआँ नेवता देओ, रोज दौड़ायन नहीं है। जय राम प्रधान। जय राम। का हाल है भाई? बढ़िया है, और ठीक है? हाँ, बढ़िया है। ई मिटावन दास के नेवता है, मुर्गी जोत में यहाँ। अच्छा, अच्छा। हाँ, 12 मार्च के यहाँ बिहावा है। हाँ। हाँ, तो आयो जरूर से भैया। अइबा, अइबा रे, ये पुरान मित्र होए हो, साथे पढ़िन हमरे। अच्छा, अच्छा। हाँ, मुर्गी जोत वाले ना। हाँ। हाँ। तो आयो जरूर से। और नेवता वोता बहुत दिए है। अच्छा, अच्छा। हाँ, तो चली थे भैया, आए। नहीं, रुको, घाम से आयो है। हाँ, हाँ, तो ये पानी पी लो तब। ए, पानी लाओ यार। हाँ भैया, मंगाई लो, पनिया पी ली। हम हाँ, मना कहत रहा कि कोई रोक ली। धर यार। हाँ। और ठीक ठाक है? हाँ, बढ़िया। ये रस्तवा ना, हाँ। अब से जौन है बने वाली है, हाँ। तो खुद गए होई पर ज्यादा परेशानी भई होई। हाँ, हाँ, परेशानी है। हाँ, ये रोडिया है। ये ऊंचे नीचे हो रहे, अरे जाओ, बड़ा गड्ढा है भैया। हाँ, पानी ला, पानी ला, हाँ, धर। पानी लाओ, पानी लाओ। ना, खोल के। नहीं, दिमाग सही होए। अरे, ये कहाँ से लाए हो भैया? ये खजूर है ना? हाँ, हाँ। भैया हमरे रहत है ना मलेशिया में। अच्छा। हाँ, पठावा करते हैं, हफ्ता में तो आवत ही एक एक बोरा। अच्छा। हाँ। तो हवाई अड्डा कहूँ नहीं रहे ना का? नाही, जैसे भाई हमरे मलेशिया हैं। खजूर के वहाँ कारोबार ज्यादा है। और का, वही में काम करत है, मालिक है भाई वहाँ के। अच्छा, अच्छा। और हफ्ता में तीन चार बोरा पेठवाई देते हैं। धरी है ना, डेहरी में तमाम धरी है। अब गर्मियाँ में आवत हैं आदमी, हम यहाँ खवाए पियाए, हमहूँ खाई ली ना, ब्लॉकवा में रहेन। नहीं, खाई लो, खाई लो। हाँ। खा लो, थोड़ा पानी पी लो। हाँ, ब्लॉकवा गए ना, खड़ंजवा लागे वाला है, तो साहब बुलाइन ना, तो हम कहे ना आई थे। अभी हमहूँ आए हैं, थोड़ी देर वहीं पहुँचिया। अच्छा। तो खा लो और खा लो। बा, अब तू खाओ। नाही, हम खावा, मन भर कर। और बताए दियो वहीं है, अइबे जरूर। ठीक, ठीक। बस, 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 रह दी। पी लियो। प्रधान जी, अगर हो व्यवस्था तो हमहूँ भेजवाए दे यार। हुए? हाँ, हुए। मलेशिया? हाँ, मलेशिया। तो मन का भेजवाए दी। और खर्चा वर्चा कितना लागी? खर्चा कहूँ ज्यादा लागी, 1 लाख रुपया लागी। और का? चले जाओ, कमाओ नीक नीक। हाँ, जाए तो है। हियाँ तो बड़ी तंगई हुई ना। अरे जाओ, हियाँ जाओ, का बताई दी, बहुत बहुत दिक्कत ही है। गोहूँ सब पाक लाग है, अब काटे के परी। जोंधरी भी पाक लग चान ही। बोई दिया रहा, कहाँ बोया था ना? अच्छा, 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 हाँ, इस सीजन में बोई जाती है भाई। सीजन में बोई जाता है। वहाँ पाके वाली है, वहाँ काटे के परी। बड़ी दिक्कत है। तो सोचे चले जाए तो कुछ आराम रही। नहीं, नहीं, चले जाओ और काम धाम करवाएं। चलो भाई, बा, इनके बिहवा में अइबे। हाँ, आयो भैया, जरूर से कोशिश करके बुलाइन ना। ठीक है। हाँ, तो चले आयो। इतना घाम है, अप्रैल के महीना है, और घरा वाले सब घरे घुसे रहत हैं, कोनो पानी सानी नाहीं देखाए सकत हैं। देखो, कौन में गाय पियासी है। ले। हाँ, पी लियो। तोरे खातिर में खोवा मिठाई ना आई, जौन उनका खाए के पी हो। हाँ, ऐसे पिए के पड़ी। या, मुँह लगाए दिहन बा होइगा। अब मिली के आवत है, खाओ तो पियो। ले, ये तेरे घाम में पानी लेके आन है, और कौन में नाहीं पियते, बहुत नाटक दिखावत हो। हम जान ना पी लिया हो, दिखा रहा नौटंकी ऐसे। बस, न पियो, जाए थे दूसरे के दिहा दी थे, बहुत नाटक दिखावत है। ले पी लिया, पी लिया। अरे पी, का सूंघत है उमन? नाटक साटक न देखाऊ, गइवा मिली के सहारे में रही, वह नहीं पीस। सूंघ सांग के का बताई, जो कचा है, लेव, लेव, ठंड होइ गया दिमाग। बहुत जो कचा आया हो सब। जय राम प्रधान। जय राम। का? अरे, अतरा काहे गुस्सा आ गया यार? का करी ना? अरे, 2 घंटे से सहारा देखी थे, पीते नहीं है। हाँ। तो उ जौन आधार कार्डवा दे गन हो के राशन कार्डवा बन गा? हाँ भाई, ओका तो हम बहराइच विकास भवन में दे दीन है, बनत है। तो मैं झगरू महतो कहे ना कि हमरेन कामस गया रहा। अरे, तो वही कामस गया ना, है ना? हाँ। हाँ, बहराइच अब आया, घंटा भई तो आए ना है। हाँ। हाँ, चिंता ना, ठीक? ठीक। हाँ। ये रतिया में इतना पानी लगाएन है, सार देखो कौन में वद निकरा जात है, यही में घामे में का होई भिंडी, बड़ी समस्या होई जी। प्रधान जी, जय राम। जय राम। झगरू, का हाल है? ठीक है प्रधान जी। तो प्रधान जी, हम थोड़ा काम से आए ना। हाँ, बताओ। तो जो अब तोहार 4 साल ही जान लो बीतिन गा, अब हाँ, हाँ। 5 साल होए वाला है। तो अवसवा हमार करवाए दे तू। अवसवा होई जी भाई। अभी पूरा बरखा हम पन्नी तार के ओकर में सोयन नाई है, पूरी रात ऐसे कट गए बैठे बैठे। हाँ। पानी चुअत रहा ऊपर से। बताओ हाल, नहीं परेशान ना हो। और देखते हो, 2-3 साल से होइगा सिस्टम नाई चालू रहा, ऑनलाइन नाई होत रहा आवास। अभी 8-10 रोज भई ना, हाँ। आवास ऑनलाइन होए लाग है। हाँ। और कोनो टाइम घरा रहो, हाँ। बा हम अधिकारिन का लेके आई, ठीक। बा फोटुआ खिंचा के अपलोड कराई दी। हाँ। अरे चौथे दिन आवास आई जी हो भाई। ठीक। हाँ, काहे परेशान हो? ठीक प्रधान जी, तनी जल्दी करवाई दियो। जल्दी कराया दीत है, हाँ? ठीक।